मोरे बप्पा हो, अरे दादा हो, अरे मोरी माई हो, अरे बाप हो। का भे बड़की जिज्जी, हमारी जिज्जी हो, का भइ गे दादा तुहैं? काहे हमारी जिज्जी, काहे मेर कहत हउ जिज्जी हो, का भइ गे, काहे मेर चिल्लात हउ? अरे ये ललका भतरा काटा, मने जनतू नाई दादा, एतना ठंडी होत बाटे, पाला परा बाटे, पाला देखत हउ, 12 बज गए, लेकिन अबहिन तक सितिया बाटे, देख खुही से केतना गिरा बाटे। अरे मोरे बप्पा रे बप्पा, अरे मोरे दादा, लागत बाटे कि अबकी ठंडी में बचब नाई दादा। न बनवरिया 10 हजार पूछ स्वेटर लाइस, न बुढ़िया भतार काट के स्वेटर पहिने है। अरे या घर में मर मर के काम करे और कपड़ा लत्ता ध्यान नाई दे दिन, 10 हजार पुतरा भतार काटी ने। हाँ बड़की जिज्जी सही कहत हउ, मने हो देखा दादा, बूढ़ा से कहेन बूढ़ा हो, एक्को स्वेटर नाई बाटे, एक स्वेटर बा कहूँ आवे जावे के, त ओका का घरा पहिनी, काम वाम करब खराब होइ जाई। कहती नाही, का ठंडी होत बाटे रे, का स्वेटर पहिनबे? ते कहत हउ हमारे जिज्जी बूढ़ा ऐसे कहत ही दादा, अपने साटे रहती तब नाई। अरे दादा हो, यही ठंडी में, यही ठंडी में सैतत माजत बनावत खियावत भैंस गोरू देखत देखत खेत बारी हम तबाह होइ गएन दादा, ठंडी लाग लाग के। लागत अबकी ठंडी में हम जियब नाई रे मोर बप्पा। अरे बापा हो बापा, जानू नाई तानू भतरा काटिन के राज बा, हम्मा कहियो सुखा नाई मिले घर में दादा रे दादा। जिया नाई करत वो भतार काटा रोज बेमारू होत बाटे। अब बड़की जिज्जी देखनी है, देखू निकली है घर में से कि नाई अबहिन तक। अरे हमार बहिनी हो, ई बुढ़िया जवन बा करौछी, जवन बा करौछी थपकाना है, अरे उ निकली नाई है घर में से, गया है चाय दे के आई से, खाना बन गया, गया है पहिले ओका खाना दे के आई से भतार काटी है। अब अब्बे अगर हमरे से अब्बे तबीयत खराब होइ जाई या कुछो होइ जाई, तनिको भर होइ जाई तबीयत खराब, तो बुढ़िया का भतार काटी नाई पूछी, नाई पूछी, ये मन कहत मोड़ हरी बुढ़िया के है। आ तनिको तनिको अगर जे घुघटारिक होइ जाई, खांसी आ जाई, तो राम जाने सिरप लावे खातिर मर जाई मंगा, ये कि भैया जा सिरप ले, ओकरा खांसी आवत बाटे, ऐसे करत बुढ़ंती। राम जाने ललका कहते दुनिया के बूढ़ हैं, दुनिया के बूढ़ हैं, लेकिन अपने बूढ़े के तरे तरे, अपने बुढ़िया भतरा काटी के तरे तरे दादा हो। हम मर जात है सोचन के, सोचत सोचत मर जात है रे मोरे दादा, कि हम कौने घर में हमार माय दादा लाग हमार करम फोड़ दिहन रे मोरी मैया। दूसरा घर में होत ना तो बहिनी राज करत राज, लेकिन यहाँ घरा में, यहाँ घरा हम बर्बाद हो गए बच्ची, हमार पूरा जिंदगनिया बर्बाद हो गया है। हमें पढ़े लिखे कुल हमार बेकार हो गया, साक्षर हो गए एकदम। अब का करबू जीजी, हमहू फिल्म में शूटिंग करे वाली रहन, हमार भर्ती हुए वाला रहा, लेकिन यहाँ घर में आए के हमार एकदम जिंदगी झंड हो गया है। ना तब ले कहूँ पिक्चर शूटिंग करे हुए तो मॉडल मॉडल कपड़ा पहन के ठीक बाटे, और जब से यहाँ घर में आई है लुगा, ये साड़ी, ये लुगा, जीव जरा था राम जाने ये गेम जरा दी भस्म हो जा, पहने ही ना पड़े, हैं? नाही तो, काहे काहे बुढ़िया गया भतार काटी घर दुआरिया देवे। अरे दादा, अब्बे उते, अब्बे उते करवाए लागे, अब्बे देखू, अब्बे देखू कौन हाल करी बुढ़िया। कर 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 मार लगाए रहा जब तक घर रहा था, और नाय घर रहा तबे सही रहा था, सुनसान तो रहा था, घर सन्नाटा सा रहा था। अब जब से आई तब से पता चल जाई कि हाँ आए गे, आए गे करौछनिया। कहाँ है रे ललकी मोटकी, कहाँ है रे? आए का करत रे तुम? आए देखू हमारे जीजी, जौन कहत रहे तवन होई गे दादा, आए गे, आए गे करछौनिया, आए गे। अब देखा कौन में झगड़ा करी जीजी हो, जैसे झगड़ा करी तैसे तुहू लड़ू हमहू लड़ब। हाँ, अक्को बात पट्ट होवे ना दियो हमारे जीजी। आ तब का बहिनी, मने हुआ देखा कुल काम हम करत है तो हमसे केहू आके लड़ी, धइके चीर चार देब, हाँ, कि हमसे लड़ी ज्यादा। हाँ? अरे बाप रे बाप हो, देखा दुनू माइन के, अरे हमार ददई हो, चैला बारे हैं, कंडी धरे हैं, भतार काटे लोग हैं। मने खतम हो जाए कंडिया तो खपवा कैसे बनाइबू देसवा के माई लोग? बहुत जुड़ियासी है, बहुत जुड़ी चापे बात है दुनू जन के यहाँ, बहुत जुड़ियासी है यू। हाँ? अब्बे पकड़ के झोटा हुआ गेम घुरियस ते हाँ, तपते रह जाबू कौड़ा माई नहीं के। हियाँ दुनिया में मेहरारू काम करत है, हमरे दुई जनी है जन माई लोग, तपनी, तपनी परा बाटे दुनिया है। 12 बज के हो देखा दादा, 12 बजे कौड़ा त बार बार सेकत है माई लोग। ए बूढ़ा भतार काटा, का हमरा सबके ऊपर चर्बी आत है? ज्यादा चर्बी चढ़ा बाटे ना, जा अपने वह पतोहिया के ऊपर झारिया, जगह सुतारे हो घुघटारो कहाँ, जरूर ज्यादा प्यार दुलार देत हूँ माई नहीं के, जा, जा हिस कराए ले कमुआ भौजी नहीं के, जा, हैं? आज कहा थे बूढ़ा तोहर एको करम नहीं छोड़ब, हाँ, बहुत तू बलबलाई गए वह पतोह पाए के, हैं? मने हो देखा दादा, ओकरे तबीयत थोड़ी सी का खराब हो जाए, चल सो आराम कर, काम ना करन हम दूर मिली करिए, हैं? और हमरा सबके पाए कर ली कौनो चीज, तब नाही ना काम करो, अब ठीक हो जाए, काम करो, ठीक हो जाए, हैं? और उ बेराम परी हर जाइए, तो यहाँ भतार काटो जाए, खाना दिहे, पानी दिहे, हो दवाई मंगा मंगा दिहे हमरे दादा के। अब कहा थी ना उल्टे सीधे गरियाए, हाँ। कहो लोले लाल के नानी, तोहर भतार बहुत तुहर मन बड़का ढारे, बहुत तोहर जबनिया तेज चलत बाटे। आवा देव, आवा देव, तोहर जबनिया कटवाए देव, हाँ। बहुत तू बलबलाई गए हो, बहुत तू बोलत हियो। आई अम्मा हो, हो, जे करी ते बोली नाहीं, यहाँ जे करी ते बोली, ठीक बाटे अम्मा, चाहे तू हो चाहे हम होई, ठीक बाटे। मने हो देखा दादा, पछलहरवा से 4 बजे से हम उठ उठ के मरत है, कुल काम करत है, भैंस गोबर कुल काम के है, लेकिन जौन तू हो, तू एक बोरा कोयर नाहीं चला सकती कि एक बोरा चला दी कोयर, हाँ, हमन खाना बनावत है, हाँ, तेरा हता हम टूटी पड़ गया बाटे, हाँ। अतः गोरहर की भतार काटी है, तोरा जवानी में आग लाग बाटे, हाँ, तोरा जवानी में ठंडी लाग बाटे रे। हे बूढ़ा, हे ज्यादा बोलू ना, हाँ, ज्यादा भर बोले तोहर जबनिया नहीं, जबनिया काट के कौरम धर के जर जाई, हाँ। चुपचाप मर के जहाँ जात हो अपने पतोह के लगे जा, हाँ। ना तब दूनो मिला मिल के मार, तुहें क्या बचाए वाला ना रही, हाँ। बहुत तोहार जबान चलत बाटे, बहुत तोहर चर्बी छा गया बाटे। भाग, भाग बुढ़िया भतार काटी, भाग यहाँ से। अरे मोरे बप्पा हो, जात है, जात है, दूनो बेटवन से कहा तोहरे माई बलबलाए गई, हमें मार हरत हैं दादा, जात है कहा रे। क्या भतार काटी, जो, जो, जो जल्दी बोला के लेके आ, जगह बोला के लेके आ, जो।